तोसे बहुत मोहब्बत करी थे, तो जानत हो, तोरे याद में रोत रोत हम रात के बिस्तर गीला कइ देते। और तू तो जनतिन बाटू, नाना खिया वहाँ अपने हम संडे के चला बे। नाना हमरे काव करता है, ओ हाँ, हमरे हवाई जहाज है ना, नाना हमरे वही पोंछत बा। क्यों रे? शादी हो जाए ना, तो तुहूँ घुमौबे हम। हाँ, ठीक। काव करता हूँ नाना? आय? घास उखाड़त रहे नाती। का बाटे? लहसुन नाती। सही का भाई? एहू लहसुन है यार। अच्छा। तो ई का भाई? वो लहसुन है यार। अच्छा, तो ई का भाई नाना ई? यहू लहसुन है आटा है। तो ई का बाटे नाना? अच्छा, समझ गए, समझ गए। यहू लहसुन हुए। हाँ, और फालतू बकवास न करो। ठीक, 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 ठीक। नाना, एक बात बताओ। आय? अब की आम नाय बोयो? आम बोआ ना जाते, फरत है पेड़े में। अच्छा, अच्छा। तो नाना, अब की सेबो नहीं बोयो तू? वहू पेड़न में फरत है, कहाँ बोआ जाते हो? लेकिन नाना, तुहें जामुन बोल रहा जा। जामुन पेड़ नहीं है, जामुन तो पेड़। वहू पेड़ में फरत है, वहू ना बोल जाते। बकवास करो नहीं बे, मारे लगबे। तो वही कहा, ननियाल में जाए, वहाँ खुशी मिले तो तू नाना। अरे नाती, चुप हो जाओ, ना मारबे। अरे चुप हो जाओ, चुप हो जाओ। नहीं, तुम्हें मारे क्यों? अरे चुप हो जाओ नाती, ना मारबे। हम ना चुप हो, जब ले 50 रुपया ना दे। अच्छा चुप हो जाओ, दिया था। ये नाना के घूमे आने तो ठीक है, जाता। हाँ, जाओ। और रामकिशोर, कहाँ गए रामकिशोर? बताओ रे, कहाँ बाटे रामकिशोर? पहले ही बताओ, रामकिशोर आए की? घर पर रामकिशोर लागत है। पहले बताओ, तू के हो? हम? ई जी के घर है, हम वही के नाती हैं। इकलौता नाती, हमरे नाना के घर आए। ये तो रामकिशोर के घर है। फिर रामकिशोर कहो, दिमाग ना खराब करो, हमार बता दीता है। मतलब तू बुढ़ा गो तो तोरे बोले के सहूर नहीं भवा। ये रामकिशोर के घर है, रामकिशोर न बोली का, इनका मोहम्मद अलाउद्दीन बोली। अबे बुढ़ा दिमाग खराब होइगा बाटे। श्री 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 किशोर राम किशोर बोलो, नाना ही हमरे, थोड़ा इज्जत दियो। अच्छा ये बताओ, श्री श्री राम किशोर यादव कहाँ बाटे? हाँ, और जानत हो, नाना हमरे बहुत मया थी हम। हाँ, जाने बहुत मया थी उनका, बुला लो। और जानत हो, सुबेरे 50 रुपया दी। हाँ, ठीक है, बुला लो उनका। और बहुत, बहुत, बहुत ज्यादा मया थी हमें, जानो। बुलावता हो गया ही हम घर आकर। अरे, रुको, वो काम कौन बात है? अरे, हमें उनका कुछ दिए का है? काव दे का, लाओ दे, हम दे। अरे यार, तू बुला ला उनका, हम दी तहन ना, नौता दिए का, हमें ना तुमके शादी बा। अच्छा भैया, कहो ना, कोई वाला लड़का। साला मैं दिमाग खराब कर दिए। ई राम किशोर के नाती है, हमरे जैसे नाती से देख, वही नाती। अरे राम किशोर नहीं, तू ही बताओ, तोहार नमना का हो? कन्हैया लाल। अच्छा, अच्छा। तू कहाँ से आवा बाटो, नानक का बताओ भाई? हम कुमारगंज से आवा बाटन, 5 किलोमीटर बा, उनसे बता दे सैया लाल आवा बाटे बस। अच्छा, ठीक है। नाना हो, तुम्हें सैया लाल बुलाता है, कुमारगंज से 5 किलोमीटर से आवा। अच्छा, सैया लाल? हमारे बचपन के दोस्त हैं हमारे। लो, झाड़ू लगाओ। मिल के आओ। ठीक है, ठीक। सैया। अरे किशोरी भैया। अरे सैया। हाँ किशोरी भैया। और ठीक हो? सब बढ़िया है किशोरी भैया। और कैसे आदमी सैया? घरे में नौता पड़ रहा था यार, कहीं किशोरी भैया। अच्छा। और ठीक है? सब बढ़िया है किशोरी। नाती कुछ लेके आओ सैया। किशोरी भैया, मैं हाँ, टेंशन नहीं ले, सही आए, घर पे आए। बैठो सैया कुर्सिया पे। अरे भाई, तुम ही बैठो। अरे बैठ जाओ यार। नहीं यार, इतना दिन बाद मिला बाटो, तो ये लगे सना उठे मने नहीं। अरे बैठते कुर्सी लेके आवा, वही मार नानक हमरे पालिश मारे डालता। बड़ा हुआ से कहा तो उठाई नहीं मन कहा था। अरे किशोरी भैया, एक चीज जान लिया। तुहरे नाती क किंचो बोले तमीज बा नाय, वह किंचा संस्कार सिखाओ। अरे नाती थोड़ा संस्कार सीख लियो, अपने नानक बेइज्जती करवावा था। नाना, तुम बताओ, इनके खातिर हम घर से इतनी भारी कुर्सी उठाई लेके आए। हमारे संस्कार नाना। अरे चुप हो जाओ नाती। चुप हो जाओ नाती, हम तो मजाक करते हैं। अरे, का मजाक के बाद तेल लेवल का रवाज हो गया। का सारे संस्कार नाना इनके अंदर। अरे चुप हो जा नाती, तू तो जैसे छोट भाई के लड़का रोवे लागत हो। अरे सैया, हमें पता है हमारा नाती कैसे चुप होए। ले आओ। हाँ, हाँ, अब ठीक है। अरे किशोरी, तू तो हन नतियो बड़ा हरामखोर भाई, रुपया पौते चुप होइगा। अरे चुप हो जाओ, चुप हो जाओ। अच्छा रो ना नाती, लो 10 रुपया ले लो। का 10 रुपया ले, अभी तुम्हें 20 रुपया दे रहा है। अच्छा लियो, अब चुप हो जाओ। हाँ, ठीक है। मान गए किशोरी तुहार नाती। बस चुप, चुप। अरे यार किशोरी, अब का फायदा है? निकाल तो कुछ कहो ना। ये ले नाना, तू पहले बताओ, का कहत रहे हो तुमका? हम कहत रहे, तोहार नाती बहुत सुशील और समझदार बा। ना, ये मन में गरियाओ ना। अरे चुप हो जा, चुप हो जा। लो, पैसा ले लो। जाओ, खेल के आओ तुम। जाओ। हाँ, ठीक है। चलो सैया। ठीक है किशोरी भैया, भाई हमें बहुत जल्दी नौकर दिए जाए भाई। ठीक है, ध्यान मिला दे फिर। ठीक है। ओ किशोरी। हाँ सैया, आई था। देख लियो किशोरी अपने नाती क काम, हमारी साइकिल पंचर कर दे। वो ऐसा कहीं ना सकत। अरे जाने तो है नाती कितना सीधा बा, देखो टमाटर हवा ना, लेकिन सब पंचर कर दे।